गड़बड़ हुई, ये बा का बताई। कभी बनवाए के देहे रहे लौंडे, फिर खराब हो जाए। ये हो गया है। चला चोन्हर कागो की मिल ले, देखा था लिखाए यहाँ। अब हो गया है यार, देखा है लिखाए यहाँ, गेहूँ लिखाए यहाँ, पैसे लिखाए यहाँ, चला। आहो चोन्हर काका। भैया, का हाल है भैया? काका, आ भैया, बैठा, बैठा, बैठा। अरे ठीक है काका। अरे बर्तन इकट्ठा करे बा, कोहड़ा मंडी से लाए गया, लावल जाए बा। अरे हमार बतिया सुना पहले। हाँ बचवा, अब के जान ला, गेहूं भैया इतनी मेहनत कइ के कुल रुपया घरे बेच के बेटवा कुल लगाए खेते में, कुल बर्बाद होइ के नहरी आए रही, जान ले कुल ससुर नाश होइ गवा। एक रुपया गेहूं हमरे घरे में ना है ना बचवा। गेहूं हम मोल खरीद खरीद पिसावत है बचवा, बहुत परेशानी में का करी। अब तो चंदा मांगे पहुंचा भैया। अरे यार, काका लिखाए यार, का भाई सब? अच्छा, गेहुआ ना गया, रुपयो देबे। चला, गेहुआ माल तो हाथ जोड़ के पैसवा दे दे। दे देब, दे देब, जा करत जे भंडारा तू सुबह, परेशान जिन हो जाने, हम दे देब। कुल गेहूं नाश होके जान ला, हम मोल मंगाए मंगाए भैया आटा खात ही। अब की एक पैसा के गेहूं ना आए भा, बहुत परेशान। अरे यार काका, धर्म करम काम में उधार ना हो, देखा देबे की। मान लो गेहूं तो हर बार आए गिरी पाई, ये पैसवा बा, पैसवा दे दिया। तू सभे जौने महीना में पहुँचा तो भैया, लेकिन जौने समय कुछ रहत ना, ये महीना में। अरे यार काका, बहुत यार नौटंकी बाज हाथ यार मान गए। बाबू हो। का बचवा? बुलाए का? जाना बाबू? हाँ। ये गेहुआ ले जाती बेच के। हाँ। जाते ही बेच के तो वो तार ठेके वाला दवाई खांसी वाली लेते आई। हाँ, तो तुम गेहूं ही ले आएगा, संपारी। ए? हाँ। का? ए, तार दवाई ना ले आओ संभव वाली। गेहूं कहाँ बाटे? अंदर रखे का सब, अंदर रख। ई सब गेहूं कहाँ भाई? झूठे पगला ऐसे करत बा। सोनदार काका ई बतावा। कहाँ गेहूं ना है ना हमरे पास? ए भैया, ए, सुनो हियाँ आवा। ए, हियाँ, हियाँ, हियाँ। नाक कटवाए के है, एकदम जवान है। गेहूं ना है भैया हमरे पास, गेहूं ना है ना। भाई, ले गया रे। अबे तो कहे बाढ़ आ गिरी, गेहूं हमार कुल भाई। अरे यार काका, तू कौन मनई है, बता, इतना धर्म करम काम में झूठ। अगला भैया ही बतावा, ठेका बस कौन खांसी की दवाई आवत है? बस अनवक ले थे नहीं। अरे भाई, इतना बड़ा देखा चंदन लगा है एक बीचा के, माता रानी बहुत बड़ा भक्त बना थे। आ जो ना ठेका खांसी की दवाई मंगावत है। अरे यार, साफ साफ बताइए तो का इतना ढोंग करत रहे यार।